एका शुक्र मनाओ तोहका कैसे भौजाई मिल गई बा, नहीं हमार बियाह नहीं होत रहा। कौनो दिक्कत नहीं रहा, ठीक है? तू बियाह जिन करे मोटकी भैंसिया से। भाग, ऐसे बोल जिन जा। हे मोरे माई, फोन आइ निकरे ना देहन, पहिले फोन कइ देहन। हेलो। हाँ रानी। हाँ बोला, कहाँ बाटा? कहाँ ते बे, निकरू कि नाहीं घर से? निकरे वाली यही, बताओ तू कहाँ बाटा? जल्दी से आओ, हम पिछोरवा बाटी जहाँ पहले ना मिलत रहे ईंटवा के लगे। हाँ, हाँ। वही बाटी, हम गाड़ी लेके इंतजार कर रहे, जानता हूँ, तू जल्दी आवा। चलो ठीक बा, आवत ही। रख तू। हाँ रानी, ठीक बा, रखी तब। हाँ, रख। ठीक बा रानी, रखत है। रख, बाय। का, केकर फोन है ये? ये मेरे भैया के फोन रहा। तो तोहई के रानी कह के बुलावत है ने? वो बचपन से ना प्यार से रानी कह के बुलावत है। हमेशा तू शक करत रहत हमरे ऊपर। शक नाहीं करत है रानी तोहई। अच्छा भैया के फोन रहा तो है? हाँ। तोहरे ऊपर हमें फुल भरोसा बाटे, तू गलत ना करबू, हमें पता बाटे। अच्छा कहाँ जात हऊ है? जाते बैंक में थोड़ा काम रहा। तो काहे हो तू, हम जाना तोहका लिया चली, काहे परेशान हो, तू अकेले जात हऊ? अरे तू थक जाबा, रहा हम अकेले चली जाब। चला ठीक बाटे, जब चली जाबू जा। हाँ, जात ही। जा, आई जा, हम खाना ना बना के रखे रहब ना तोहरे खातिर रानी। हाँ, जा रानी, जा। का भौजी, रोज बाजा बनाए कहाँ घूमे जास तू? नदीगाड़ू, तोहसे कौन मतलब, हम कतहूँ भी जाई। हाँ, कतहूँ भी जाई। देख ले भैया, तोहरे सामने बाजा बनाए के रोज निकरत हिन, रोज एक्को दिन ना बाकी रहत। बिहान गाँव देश वाले कुछ कही, त अब तोहूँ बुरा लागे। का बुरा लागे ससुर, हमारे मेहरारू गलत समझता है। हमारे मेहरारू बहुत सही बाटे, ये उल्टा सीधा जिन बोलता है। हाँ, उल्टा सीधे ऐसे घुमावा तू जहाँ मन कहे वहीं। ये ना बोलत है, तू के होत बोले वाले? हाँ, तो जा, हम के होत बोले वाले, जा घूमे। हाँ, रुको, अबे तोहरे गाड़ी चर्बी निकाली थी। ई खड़ा रहा, आवत ही। ससुर, जब हम ना शंका करते, तो काहे करता है रे? नेतागिरी ज्यादा छाटत है तै? बिहान गाँव देश वाले जब कुछ बोले ही ने, तब तोहूँ पता लागे। है ना, हमार लुगा जा धोवा। हम का करी धोई, इनका दे धोई। नहीं, तू जा धोवा ना। जा धो, धो, धो ससुर, बड़ा बात आवत बाटे। घरे में बाटे कपड़ा, उहो ले एक धोवत, ठीक बा, हम जात ही। जा रानी, तू जा, जा, एकदम चिंता फिकिर रहा। जा, हम बर्तन वर्तन माज, खाना ना बना के रेडी रखे रहब तोहई खातिर। रोज बाजा बनाए के निकली, रोज, रोज एक्को दिन न बाकी होए। एक तो भैया ससुर उनकरे ऊपर भरोसा कीने हैं, काव करतइन, काव नाहीं करतइन, उनका का मालूम। आज भौजी के पीछे पीछे जाब, उनकर पूरा, पूरा पोल खोला, पूरा। देखित काव करत हिन, कौने बैंक में गई हइन है। देखा, धोबा करब हम। आज पहले पोल खोलब तब। जिंदगी होय त हमरी की नाई होय, जवन का होते शादी के पहले ना का होते भौजाई के मजा मारत ही एकदम मस्त राजा का होते, हम एकदम जन्नत में बाटी, स्वर्ग में बाटी। आज एकदम हमार घोड़ी जवन है रेडी बा, आवे बस उनका भौजी के हम अपन बैठाए के ले चलित घुमाइत है मस्त। आज जान ल मजा आए राजा। आइए। आइयो रानी। हाँ। रानी, I love you. I love you too. I love you too so much. ई कौन फूल आई है? डबल डबल फूल। ई है गुलाब के फूल। ऐसे होत गुलाब के फूल? हाँ, अब रानी जानते हो, हम तोसे बहुत प्यार करी थे। अब जब वैलेंटाइन डे आए ना, तो तोका हम ले चलब पार्के वार्के में घुमाउब, और तोका बड़ा बड़ा ना खूब गिफ्ट उफ्ट देब, बढ़िया बढ़िया, अच्छा अच्छा। कौन कौन गिफ्ट देबा, बतावा? तोका हम गिफ्ट जानते का देब? हाँ। तोका हम गिफ्ट देब 5 किलो आलू। ई कौन गिफ्ट है? तो आलू अपन बैठाए के खाऊ। आलू तो घरे हमरे बाटई। तब का लेबू? सूरन? सूरनौ घरे बा। तब का लेबू, कौन गिफ्ट? अरे मतलब सोने के हार देता, लाकेट देता, काने में के देता, ई कुल गिफ्ट होत है। चला ठीक है, हमरे याद ना रहे, लेकिन अब तू बताइ देउ ना, हमरे याद होइ गई बा। हाँ। अब तोका सोने के हार लेके आइ देब, हाँ। ओकरे बाद और चांदी के लाइ देब और दू ठो लोहे वाला। लोहे वाला ना, सोने के। आईफोन एक ही दिवाई दी है। पितरी के। पितरी का करब? तब? सोने के। चला ठीक बा, सोने के दिवाई देब। और कुछ? आईफोन। आईफोन दिवाई देब और? हाँ। और एक चाइना फोन। और हमें 10 ठे साड़ी। 10 ठे साड़ी और काऊ? और कहता ही, पूरा शोरूम खरीदवाई दी है। I love you. I love you. I love you. I love you too. बस रानी जान, हमार जिंदगी खुश हो गई, एकदम जन्नत में बाटी। अब चला तोका ले चल बढ़िया से घुमाउब, जानता हूँ, बाजारे उजारे में। हम तोरे प्यार में ना पागल है, अंधा है, हमका जानता तोरे सिवा और कुछ ना दिखात बा। और एक ही होटल फिक्स कर दी है ना हमरे नाम से। होटल का, हमरे होटल बा, हमरे कुछ ना बे। मतलब अपने पैसे खर्चा करबा ना, हमरे नाम करबा त हम खूब खाब, जब मन के है तब खाब उनमें जाके। तो जब तोका खाए के रहे तो हम तोका पैसे दे देब, अपन खाई लू। अरे तो वैसे जमा कर दी है ना, हमार जब मन कहे तब आउब जाउब खाई ले। तू जानता हो रानी, हमका ना अपन प्यार दे के ना जान ला, हमरे पर इतना बड़ा एहसान किहू ना, इतना बड़ा एहसान किहू। जान ला हम बियाहे के पहले जान ला, हम एकदम ना तोरे पर जान ला एकदम फिदा बाटी। बियाहे के पहले जान ला एकदम जन्नत में बाटी। अब तू ना जान ला हमरे लिए एकदम रानी हो, हमार रानी हो। आज तोका ना हम अपने घरे ले जाए चलब, अपन घर और दिखाउब जानता हो, काहे से अब जो ना हमार तोहार बियाह होए। हाँ, तो बियाह हो जानता ही, तोहार मम्मी पापा बिगड़ही, तब का करबा? मम्मी पापा बिगड़ही का? मम्मी पापा गए हैं दुबई। कहीं की शादीशुदा मेहरारू से भगवती लुट बियाह करे, हाँ? हमार वो छोटकी बहनी है बा बस। हाँ। मम्मी पापा बाटेन ना, ठीक है, सब गए हैं अपन घूमे। अच्छा। अपन ले चल, तोका घर और दिखाई देब, और तोका रूम अपन दिखाई देब, तोका जहाँ रहे के बा। अच्छा, फिर ना लौट गई तोहर मम्मी पापा? केउ ना, जब आई तब आई ही, ठीक है? चल जाई अब। चला। चला, तोका घुमाई ले आई। चला, ठीक बा। चला रानी, बैठे। बैठे। बैठे, बैठे। अब मटियो लगा देता हमारे सड़िया में। बैठे, तोका सड़िया आज फिर दिवा देब ना। हाँ, दूसरा टेंशन जिन ले। हाँ, बनारसी साड़ी दिवाए ना। हाँ, तोरे प्यार में ना हम पागल हो गए, एकदम आन्हर हो गए, हमरा कुछ दिखात नाहीं बे। अरे आन्हर हो जाओ, पागल हो जाओ, देखे हमारे। हमका बस तुहिन दिखात, हमका रास्ता दिखात नाहीं ना, हम गाड़ी केतनो लड़ाई भिड़ाई सकी थे। अरे लड़ाई भिड़ाई जी ना, हमार गोड़ हाथ ना टूटे के चाही, बता देते, चला। तो ये बताओ, तू अपने घर से कैसे आऊ हो बहाना बना के? बहाना बना के आए, हमार मनसेधू पूछत रहे ना, कहाँ जात हो ना? हाँ। हम कहे बैंक में जाता ही। हाँ, बहुत बढ़िया, बैंक में जाता हूँ, बताया हो, बहुत बढ़िया बताया हो। ठीक। अगर मान ला, अगर गलती से कहू से अगर मिल उल जाए ना रास्ता उस्ता में, तो ना कह दू ना, हमको बता दू बैंक मैनेजर है हम। हाँ, हाँ, चलो ठीक बा, का जाए ना? हाँ, चले तब? चला। चला रानी। चला, देखते हैं। बैठे, अच्छा, अरे, अरे, एक चीज भुलाता ही है। हाँ। मुहना, मुहना बांध ला। हाँ ना, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। रुका, रुका, रुका। अरे, गिराया जी। मुहना बांध ला, मुहना बांध ला, नहीं कौनो देख ओख लेई तब। हाँ, सही कहा। मुहना बांध ला, भुलाए के रहे। अब है तो कुल भरा लफड़ा, भरभंडाचार। चला, ठीक बा। मुँह से अच्छे से बांध ला, जी दिखाए नहीं रच्चे हुए, जानता हूँ। ना दिखा, ना करे, टेंशन जिन ला। अब तोहर देखा मेकअप वेकअप गड़बड़ाए ना। अरे, फिर दे दिए, खरीद के ना लगा ले ना। तोका देखी जानता हूँ, हमार करेजवा जौन है ना, एकदम झकझोर देत है, एकदम करेजवा हमार ना हिले लागत है। अरे, इतना हिलावा जिन, ना तो बहरवा निकल अच्छे से तोपा यार, ये ऊपर करा। तोरे एकदम प्यार में ना हम पागल है। बस ना? हाँ, बस। अब ठीक बा ना? पकड़ा रानी, I love you. I love you too. I love you three. Three, four, five, चला। बैठे आप। बैठे। बैठे। चली जानता। हाँ। अब केउ देखी नहीं पाता होगा, कुछ चिन्ह नहीं पाए। हाँ, चिन्ह अब जान ला तू हमार मेहरारू हो गयो। हाँ, हो गया तो, हाँ, चला। हाँ, चला अपन घर तोका दिखाई। हाँ, चलो दिखावा। कस पकड़ के अच्छे से बैठे। अरे पकड़ी। हाँ, पकड़ ले। हाँ। अब तो वीडियो बनाइ ली नहीं है, अब लइ जाए के भैया के दिखाओ, तब हमरे ऊपर भरोसा करही, जौन उनका बैंक में घुमावत हन है। अरे, हमारे ना ये यहाँ कहाँ चलावे ना, सब नहीं है, गिरा दे। रानी हो, देखा जानते हो जौन इनाम महल है, यही हमारा है। ई महल है, पतरा है। अरे जवन बा वही है, ठीक है, ठीक बा। बिट्टी रे, ए बिट्टी, आओ तो। हाँ बोला, का हुआ है? देखा, ये हमार छोटकी बहन है, और बिट्टी, ये तोर भौजी है, इनकर ते गोड़ धर। धरत है हे। धर। खुश रहा, खुश रहा। हाँ। ज्यादा हमका आशीर्वाद जिन दा, बता देता है। और मुहना खोलवा देख ले। मुहना खोला तो देख ले बिट्टी हमार, देखा। चलो, देख बिट्टी, ठीक बा। देख, बहुत निक बाटिन न? कुछ ना निक हइन ही। निक ना बाटिन? नाही। तो हम इनका आज लेके जाब ना बढ़िया से ना, हुआं मेकअप में ले जाब, इनके चेहरा में ना पोताई दे पुट्टी, तबे निक लागे लगी। पहले सुना, ये तो सेनुर पहने, इनकर बियाह भा बाटे। हाँ, तो का भा बियाह भा बा? और जौन कुंवारी लड़की इनका उन्होंने हमसे बियाह करे ही ने, इन्हें ते हम शादीशुदा से बियाह कर लेब। हमसे ये बहुत प्यार करथिन। हम करे तोसे बहुत प्यार। हाँ। हाँ। मोटका भैंस एकदम पगला गई हो। अपने मनसेधू साथे शादी करो, फिर आ गए हमरे भाई साथे शादी करे। तो का भा? बोल जिन, अब देख, अच्छा, माई बाबू कहाँ गए? माई बाबू गए घूमे। देख, अब ना, ये जौन है ना, का होते अपने घरे रहे हैं और कुछ दिन बाद ना हम इनसे कोर्ट मैरिज शादी करवाई है, ठीक बा? पहले ही सुना, इनका घर में ना रहाई देबै, हम ना रहाई देब। तो ना रहाई देबू तो का तोहार घर है? तोका मार खदेड़ देबै यहाँ से। आज बाद हमार घर है। ठीक बा? नटाई दबाई देबै, हमार घर है, ठीक है? ए, बोल जिन, ठीक, ज्यादा बोल जिन। अब रानी जानता हूँ, हाँ। ज्यादा जिन करना है, हमारे माई बाबू आ जाए, लेट हो जाए, जानता हूँ। हाँ। हमारे घर देख लियो ना। हाँ, देख। जा अंदर, अंदर हल्क देख ले, जा। जा देख, खावा। हे, हे। जा, जा, हे, छोड़। बड़ी बदतमीज जा, जा, लड़की जा, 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 जा देख, खावा, जा। जल्दी जा। अंदर, अंदर रानी देख, देख लियो हल्की बढ़िया से। भट्टा दर चट्टी ना है, वो चोराई ले जा कुछ ना तब लेबा। चट्टी ना है, हम उसी बहुत प्यार करी, ठीक बा? प्यार करत है? अब तार भूतो उतार ले मार के कोची से। रानी देख लिहू? हाँ, देख ली। व्यवस्था ठीक बा ना? ठीक बा। हमने ये देखा जौन है ना, हम सब बहुत बड़वार आदमी, हमने ये जानता हूँ हमेशा ना चूल्हे पे खाना बनत है। चूल्हा पे खाना बनत है, लेकिन हाँ। तू ही बना के दिया हमें खाना। हाँ, ठीक, तो हम कुल देब, तू टेंशन नहीं लिहू। हाँ। अब ना, अब चला ना, हमारे भाई बाबू आ जाए, ठीक बा? बट्टा जरूर हमका से एक बना के ना खियाओ, तो इनका माइक बना के खियाओ बा। बोल जिन, तोका मार खदेड़ देब, रानी के अपने खियाओ बना के। हाँ। रानी माई बाबू का आवे, हम बताओ तोहार रानी, रानी आवा। अब हम तो कपड़ा कुल धो दी है ना? हाँ, अब है माई बाबू आ जाई हैं। एक तो एका शुक्र मनाओ तो कैसे भौजाई मिल गई बा, नहीं हमार बियाह नहीं होत रहा। कौनो दिक्कत नहीं रहा, ठीक है? तो बियाह जिन करे मोटकी भैंसिए से। भाग ऐसे बोल जिन जा। रानी, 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 चला नहीं तो मैं दिक्कत हो जाए। चलो ठीक है। रुक जा, गाड़ी घुमावे दे। जा, हम बाबू साथ कुटवाओ तोहका। गाड़ी घुमावे दे। देख लू घर ना। हाँ, देखे, तू देख लीन, गाड़ी वो देख लीन, सब कुछ देखत है। चला, कैसन बा? अब चला तो होगा तो और पार्क और घुमा दी, तब चली। हाँ, बैठे। चला, पहले खाना वाना खिलावा होटल में। बैठे, बैठे, रानी, जल्दी बैठे। ठीक बा। भगवान मेहरारू देइन ना, हमरे मेहरारू नाई मेहरारू देइन। हमार मेहरारू इतना अच्छी बाटे, इतना संस्कारी बाटे, ना केहू से बोले, ना बतियाए, ना केहू से मिले जुले, अपने जाना, अपने आना। हमार मेहरारू बैंके गई बाटे, बहुत अच्छी बाटे। भगवान हमें दे दी हमार मेहरारू ना, हम एकदम धन्य होइ गई है। ऐसन मेहरारू केहू के नाई बाटे। का रे, का हाँफत है? अरे यार भैया, अपने आँखी लाई देख के आवत है भौजी के हम। कहाँ देख के आवत है? बैंके गई ना? दूसरे लवंडा के साथे, एक और मजे के बड़ा लवंडा रहा ना, ओकरे साथे घूमत रहिन है। ससुर, उल्टा सीधा बोले जिन, मैं मारब फन से तोहका हम। तोहका भरोसा नाहीं होत बा ना? नहीं। ओका अपने गाड़ी बैठाए लिया गया हूँ। उल्टा सीधा बोल जिन, कहते खोपड़ी जिन खराब कर हमार। हमार मेहरारू बहुत सही बाटे है। भरोसा नाहीं तोहका? नाही, 1% नाही है। बिल्कुल नाही बे? नाही। चला उठे, उठा तू। कहाँ रे? उठा, मूड जिन खराब करा, दूध दूध पानी पानी हो जाए। चला आओ भैया, आवा। जानता है? हाँ। गाड़ी ऐसे ही खड़ी रही और लौंडवा यहीं खड़ा रहा। ओकरे बाद भौजी वहीं ओर से ऐसे आइन सीधे। ओकरे बाद हाथे में फोन ले रहा, I love you बोलेस। भौजी I love you to बोलिन है। ओकरे बाद खूब तेज चपकिंग चपका भा। ओकरे बाद गाड़ी बैठा के लिया गा, सीधा ऐसे निकरा है। पगलू, उल्टा सीधा जिन बोला हमरे मेहरारू के बारे में, कहते भाई मारब तोहका हम। तोहका भरोसा ना इनने? हमें 1% भरोसा ना, हमारे मेहरारू बहुत सही बाटे है, कहते इल्जाम जिन लगावत है। चुप रहा यार तू। का चुप रहा ससुर, नहीं तो। हमरे साथे ही बैठ के तू देखा, अगर ना हो तब बताए। तो पकड़े होते जब तक देखे है। पकड़े बताओ तो हमरे ऊपर भरोसा ना इनने? ससुर, नहीं तो भरोसा ना, 1% ना भरोसा कहते ही हम। ए, तू हमरे साथे आओ, बैठे बस। हाँ, चल, अगर ना मिली ना तो ओका काटब हम। और मिल जाए तब? हाँ, वो आवत भाई ने तो समय बताए ना। हाँ, ठीक, बैठे ही। हाँ, हम देखत है भाई। उतरा रानी, उतरा, उतरा। अब जानत हो रानी? हाँ, बोला। तू जा घरे, अब बिहान ना फिर टाइम से यहीं चले आओ, बिहान तोका ना फिर ले आए चलब। और तोका बड़े बड़े होटल में ले आए चलब, और वैलेंटाइन टाइन टाइन डे के ना तोका हम गिफ्ट उफ्ट देवाउब, खूब शॉपिंग कराउब, साड़ी उड़ी देवाउब, और होटल में ले चलब, तोका ना एक से एक खाना खियाउब। लेकिन तू रानी जानत हू, बियाह हमसे कैल हू और I love you. I love you too. I love you three. Four. जा, अब जानत हो रानी, तू जा घरे, ओकरे बाद में बिहान लेकिन टाइम से आ जाऊ। पक्का घुमाउबा? हाँ, पक्का घुमाउब। पक्का देवाउबा? का भैया है? हाँ। ई के आई है? ई हमार मेहरारू है। तो मेहरारू है ससुर का अखिया उखिया मुने है, मुनो ना बांधे है ना? हाँ, तो हमार मेहरारू है, तो ओका हम चाहे आँख मुनी, चाहे ओकर गोड़ मुनी, चाहे जौन मुनी, तोसे मतलब? हमसे मतलब ना जाते। मेहरारू अपने घरे छोड़े भाई, का यहाँ छोड़ गया था तू? हमार मेहरारू हम कतौ छोड़ी? अरे, ऐसे कैसे कतौ छोड़ी भाई? अरे, ऐसे कैसे का? हमार जैसे मन के वैसे करब। तू हमार इंचार्ज है, तू का हुआ तू? का हुआ है, का हुआ? हम मनई यही है। हाँ, तो मनई अपन जा घूमत रहा, हमरे लगे का करे आई है? तोरे लगे का है? तू काहे के छोड़त है, हमें के बताओ बस। हम भैया कतौ छोड़ी, चाहे मुंह बनवाई, चाहे मुंह खोलवाई, चाहे तोपवाई, चाहे ढकवाई, तोसे मतलब, तू के है? हमसे मतलब के भी होई हम। हमसे मतलब बा भाई, मुंह काहे के बांधे ही नहीं? मुंह जाने का करे बनवाए? हाँ। धूप भर देखत है ना, तो हमार मेहरारू करिया हो जात है, यहाँ तो बनवाए है। ससुर हम आन्हर रही है, बदरी भा बाटे आज। तो बदरी भा भी, एह बदरी भा भी ना, हाँ। वो हरिया में जहाँ से आवत है, हुआँ धूप भई रही। नाहीं देखा, हमसे का बोधा जिन करा हटा। हट जा ना, के है भाई? अब हम 100 नंबर फोन के पुलिस बुलाउब। हाँ, बुलावा, तू पुलिस बुलावा, चाहे तोप बुलावा, हमसे ना मतलब बात है। ए, ए, ए लड़के, रानी। रुको, रुको। ए। खोल, खोल, मुंह खोल, मुंह खोल। क्या? देखा अब। ई तो हमार मेहरारू आई है। कहो है, इनके साथ कहाँ घूमत हो तू? तोहका बताए ना रे, हम बैंक में जाता ही, ए बैंक मैनेजर है ना, हमें छोड़े ही आ रहे हैं, लेट हो गया है ना। ससुर ने हमरे मेहरारू को शंका करत बाटा है, देखत हा लेट होत रहा, ऐसन छोड़े मैनेजर साहब बाटे ने। हमरे बैंक में जानता जे मेहरारू आवत है ना, हाँ। अगर लेट हो जाता ना, हम सबको उनके घरे छोड़ देते हैं। हाँ भाई, ये तो बहुत बढ़िया आदमी बाटा मैनेजर साहब। हाँ, चला ठीक जानते हैं, एक काम करा, तू अपन मेहरारू लेके ना अब जा घरे। नहीं मैनेजर साहब, चला थोड़ा घर पानी वानी पी ले। हाँ, हाँ, चला पानी चला पी ले यार, भैया। यार, घर का पानी नहीं पियब, तुसे जा, जा, हम जाते घरे अपन। ना यार मैनेजर साहब, चला यार, चला। तू जा घरे। चला। नहीं, चला यार। चला जा तू, नहीं है, घर चला, पानी नहीं पी ले भाई, अब छोड़े आई है, हमरा सब फर्ज बनाता है ना, हाँ, तो सेवा करे के। चला, चला। हाँ, चला, चला, घरे चला। चला, चला, चला। चला रानी, घरे चला। चला। आवा, आवा मैनेजर साहब, आवा, आवा बैठा तो। ननका पानी लाओ तो। खड़ा रह। पानी वानी नहीं आए। हाँ? बैठे आओ मैनेजर साहब, बैठे। आओ बैठे आवा। जाए दे तो का बैठावत हा? अरे आओ बैठे। पगला, पगला रे, एक डंडा लेके आओ तो। का भैया? आओ बैठे। भैया तो पानी वानी पियाओ, कहन के डंडा उंडा मंगावत है ना। जवान अपने मेहरारू के ऊपर खूब भरोसा किए रहा ना। हाँ। ए या देखा। का मोबाइल में देखावत है? ला देखा पहले, देखा। सोने के हार लेके आई देब, ओके बाद और चांदी के लाई देब, और दू ठो लोहे वाला। I love you. हर दिला दी अब भाई। केस I love you होत है रे? हम तोहरे पर इतना भरोसा किया, तू जाए के वहाँ गुल खिलावत हऊ, हाँ? मारू मार नाक कटाई दहू तू। भैया, भैया, बात सुना, बात सुना। हाँ? बात सुना, हमारे बैंक में जितना मेहरारू आवत है ना, उनका जितना हमारे ग्राहक है ना, उनका हम प्यार से I love you बोली थे। अरे तो ससुर ने तो कहा था, हमार रानी हऊ है, ये कुल कहा था हऊ है? हाँ? फोल देख, फोल देख, I love you बोलत है ना। वीडियो ना देखो, तोरे पर इतना भरोसा किहे हैं हम। हाँ, मार नाक बोर दूँ हमार। तू जा अंदर, रानी जा तू अंदर, ऐसे का नहीं होत है जानता हूँ, हाँ? लेकिन आइंदा ऐसे केहू जी ना। मारबा ना? हाँ, नहीं, नहीं, तू जा। चलो ठीक हाँ, तू जा, रानी हमार बहुत, बहुत निक रानी है हुआ। भैया, भैया जानते हैं, अब हमहूँ जाए दे। का लखत का है, मरते ना है ये। मार। हाँ, हाँ, मार, मार। तो रात तोहार पूरा मैनेजरगिरी गांड में घुस जाए तोरे। मार, पकड़े। मेहरारू हमरे घुमावत हा ससुर तो। भैया जाए दे। गाड़ी चाबी निकाल, गाड़ी चाबी दे। भैया, हमरे गाड़ी चाबी ना जानते हैं, हमरे एक गाड़ी बाबू हमार मरिहीं। तोहूँ के मारब, तोरे बाबू के मारब, निकाल जल्दी। भैया, एक गाड़ी बे। भैया, चाबी नहीं ना, बिना चाबी चलाई। ई सार मोने मार, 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 मार मोने में, मार। भैया, मुँह ताला सारे भर दे मुँह में लाठी है। अरे, कहाँ, कहाँ चलू, हाँ? लागम मारे हो जा बस। ए, ए, निकाल बाप, चाबी निकाल। अभी ससुर, रुक, निकाल। मोबाइल सोबाइल कुल है, मोबाइल। भैया, भैया, ये चोर ऐसा लागत बा, तू सीधे लागत, तू छोड़ दे हमका। सीधा ना ससुर, ना तो हमें सीधा जान के। मोने मार। मेहरारू घुमावत है हमरे तो। चोर ऐसा लागत है तो का? हैं? मार, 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 चोर ऐसा लागत है। ए, ए, एक काम कर, माचिस लेके आओ, अब गाड़ी फूको। भैया, जाए दे, हमरे एक गाड़ी बाबू मार, मार देहीं हमका। वो तो फूक के भाई। जब जिंदा बचबा तब ना। नहीं, काहे के लगे मेहरारू को हमरे घुमावे का बताओ। बताओ, बताओ जल्दी, जल्दी। तोरे मेहरारू भैया हम नाहीं घुमावत है, वो अपने आप आ रहे हैं हमरे लगे। मेहरारू हमार इतना सीधी बाटे ससुर, अपने आप जाए? हैं? हाँ भैया। मार, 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 जवाब मार, मार, मार। रुक, बात कर, बात कर। अरे, भागबा ससुर, भागबा। बांध दे अभी खटियो में, मर गया बा। भैया, जा रे, हमरे घरे वाले लगत हैं ये सब। हाँ, ठीक है ससुर। सोचा था तू दूसरे के मेहरारू घुमाए, तोका आन्हर भा देखात ना, शादीशुदा ही नहीं। हाँ? भैया, हम सिर्फ घुमाए बाटे, हम कुछ कहे हुए नहीं है। बियाह कर लीन होता अपन तू। उल्टा बोल रहा ससुर। ओसे बियाह करे मेहरारू से? अरे, दूसर लड़की से। भैया, तू तो बहुत निक लागत है, जा देता अब। निक ना ससुर, मार सारे के, मार। मार, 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 भैया, जाए दे मार, मार, भैया। जा, जा सारे के। जा, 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 आजू के बाद अगर बच्चा दिखाए गए हैं एरिया में ना, हाथ गोड़ तोड़ के ना बैठाए देबइ है। भैया, जाए दे, अब दिखाब ना जानते हैं, एक आध ना, लेकिन दिखाए जब महीना, महीना। मार सारे के, मार, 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 मार। मोहना, मोहना मार था। बस कर, बस, बस, बस। रुक जा ससुर, अतको ना। अब बताओ, तई दिखाबे यही एरिया में? भैया ना दिखाब। तो भाग, भाग, ऐसे भाग जा, गाड़ी वाड़ी कुछ नहीं, भाग यहाँ से जा। भैया, भैया, कब हमको दिखा सकता है, इतवार, इतवार। मार था। कब वो धन करवा ससुर? बकवास कर। जा, भाग, भाग यहाँ से। जाए दे, जाए दे। जा, भाग। निकल, निकल जा। भैया, भैया, अपन गाड़ी ले ले तब जाए। गाड़ी ये। भाग। ठोक दे ससुर, तो हाँ गाड़ी साथ हो, भाग। अच्छा भैया, मोबाइल में दे दे हमारे। कुछ ना कुछ ना मिले, भाग। भाग, भाग। इतना सही हमारे मेहरारू ससुर फंसावत है ने। चल अंदर चल। आज हाथ साफ हो गया भाई ये। हाँ, इसे साफ के हराव कर, चल। चल, हम बताई थी। जा, हम जाते बाथरूम थोड़ा। हाँ, जा।